अरे, कहाँ के कलुआ? कितना देर से इंतजार करित है, यही में ट्यूशन पढ़ी हूँ। अरे मास्टर साहब, गाँव में गोली खेलत रहा, गए रहन वही बोलावे, बहुत बर्बाद हुई गए हैं। आवे देव, अच्छे अच्छे सुधार दिए हैं, यनहू सुधार देव। सुधार दिए तो बहुत बढ़िया रहा मास्टर साहब। अरे बहुत बिगड़ गया है, कहा है पढ़े से अच्छा घरे रहो और जेबी में कट्टा धरे रहो। तू ओकर चिंता छोड़ो, हमार नाव है समझावन, हम जवन मेर समझाइब ना कि वे समझ जाइए। हाँ। लेकिन मार साहब, तू बड़ी मास्टरन के रिजेक्ट कर चुका है। जे पहिले पहिले आवत है, तेसे वो सवाल जवाब करत है। और कहा था जब सवाल के हमरे जवाब दे लेबो, तब हम तोसे ट्यूशन पढ़ब। तीन जने बेचारे जाए चुके हैं, आपका चौथा नंबर हुए। अरे वो हमसे चाहे जस सवाल करे, हमरे पास इतना डिग्री है ना, उतना सूर्य देवता के पास नाई है। नाऊ बाऊ, नाऊ बाऊ, केतना बार अब्बे अगवई गिरी। हे कलुआ, कहाँ मर गए रे? आइत है मम्मी। कहाँ रह गए रे? मास्टर साहब कब्बे से अगोरत है। मास्टर साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हमरे सामने पढ़े के बाद में अच्छे अच्छे का बत्ती गुल हो जात है। तब्बे तो मार साहब 3-4 दिन से लइटिया नाई आवत है। क्यों तोहरे सामने पढ़ा हुई, बस वह गुल होई गया लइटिया। देखो, मजाक हमें बिल्कुल नहीं पसंद है। तो सीधा मुद्दे पे आते हैं। तो सही कहो, हमार मुद्दा ई है कि 1000 रुपया लिया महीने क और पहली तारीख के एडवांस चाहिए हमें। नाही, नाही, हम एडवांस नहीं दे पाइब। एडवांस हम इंग्लिश वाली मैडम का दिहे रहन। हमार इंग्लिश कमजोर रहा, इंग्लिश का हम कोचिंग के रहन। बस 3000 रुपया इकट्ठे भर दिहन, बस पता चला कि वह मैथ वाले सर के संग ही फरार होई गई। पैसा तो हमार बुड़ गवा, एडवांस हम ना दे पाइब। पढ़ावे को पढ़ावा, नहीं तो ना पढ़ावा। अच्छा ठीक है, 30 तारीख का दे दिहो, ठीक है? हाँ। नाही, अबहिउ नाही ठीक है। काहे, अब का भवा? नाही, पहिले हमार टेस्ट पास करो, पास कर पइबो तब्बे तो हम पढ़ब। आय, सब जगह ही मास्टर लड़कन का टेस्ट लियत है, यह उल्टा है का? हाँ, हमरे के यहाँ उल्टा है। कबीर दास के उल्टे बानी, बरसे कम्मर भीजे पानी। अच्छा, पूछो देखी थे का पूछत हो। हाँ तो सुनो मास्टर साहब, राका और साका दुई भाई, और राका के मुर्गी साका के घरे गई अंडा दे दीस, तो मुर्गी केकर भय? अरे भाई, राका और साका दुई जने भाई हैं, तो राका के मुर्गी साका के घरे गई अंडा दे दीस, तो अंडा तो साका के भय। देखियो, होई गई गड़बड़ ना, ना अंडा राका के, ना अंडा साका के, अंडा मुर्गी दीस, तो अंडा मुर्गी के भय। अरे हाँ यार, हमारा तो दिमागवे नहीं काम किया। अब सुनो दूसरा सवाल। सुनावो। एक हाथी गवा तालाब मा, और जब वो अंदर से बाहर आवा तो कैसे आवा? कैसे आवा? अपने पैर से आवा। गलत जवाब, गलत जवाब। सूखा गए रहा और गीला आवा, एकदम झक्का हो का? अरे साला, हमरा तो दिमागवे नहीं काम किया। तो सुनो तीसरा सवाल। सुनावो। एक आदमी अपने हर बर्थडे पर 1 रुपया गुल्लक मा डालत रहा, और जब उ 60 साल का होइ गया, गुल्लक फोरिस तो 15 रुपया निकरा। उ कैसे? अरे केहू चोरी कइ लिहिस होई, और कैसे? अरे नाही मार साहेब, वकर जन्म 29 फरवरी के भय रहा, और 29 फरवरी 4 साल में एक बार आवत है। हम्मे यह ना आवे के रहा, इज्जत के थोपड़ा बिगाड़ दिहे है लड़िका। चौथा सवाल। करो भैया। बारिश मा मेढक बाहर काहे निकरि आवत है? अब इहो कुल पता लगावे के परी का? हम्मे काहे मालूम काहे निकरि आवत है? तो सुनो, बारिश मा तोहरे घर मा पानी भरि जाई तो तू बाहर नहीं निकरबो? वैसे जानो, मेढक के घर मा पानी भरि जात है तो बाहर निकरि आवत है। हाँ, बात तो ठीक है कहत है लड़िकवा। सुनो पांचवा सवाल। थोर थार इज्जत बची रही, लागत है आज उहो यह गंवाई दिए के परी। एक आदमी हवाई जहाज से कूद पड़ा, और उहो बिना पैरासूट के। अच्छा, बिना पैरासूट के? हाँ, हाँ, बिना पैरासूट के। और उ बच गवा, ओका कुछ भइबो नहीं किया। बताओ कैसे? उ पानी में कूदा होई, कुछ समझ में ना आवत है बाबू, दिमाग उमाग हमार हैंग होई गया है। हम बताइत है, हवाई जहाज खड़ा रहा और उ कूद पड़ा बिना पैरासूट के, ओका कुछ नहीं भय। अरे हाँ यार, हमार तो दिमगवै नहीं पहुँचा वहाँ तक। अगला सवाल, एक आदमी के शुगर रहा, डॉक्टर वन्ने मीठा खाए से मना कइ दिहिन, और वह मीठा खाब बंद कइ दिहिन, बताओ काहे? यहू सवाल मा भैया कुछ झोल झाल है, भैया हम बताई नहीं पाइब। आई जाओ मार साहेब, वन्ने शुगर रहा, डॉक्टर वन्ने मिठाई खाए से मना कइ दिहिन, और वह मीठा खाब बंद कइ दिहिन। इतना सिंपल सवाल है, झूठो परेशान हो। ऐसन है कल्लू, अब हमरे दवाई खाए के टाइम होइ गया है, अब हम जाइत है। खसक लियो भइया, नाहीं तो ई पागल कइ दी। अइसन है भइया, बाबू, बहिनी लोग, गुरु का स्थान माता पिता से बढ़के होत है। ई वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बनावा गया है। आप लोग ई वीडियो देख के दिल पे ना ल्यो। रुक जाओ, रुक जाओ, दहिजरक पुताऊ, इतना बढ़िया मनई रहे वह। कहीं ना कलुआ के 1000 बताए, लेकिन 500 दियो हमें। अरे मम्मी, छोड़ दो, बरवा बहुत जोर पिरात है। दहिजरक पुताऊ, यार, वहाँ दिन भर छुछुआत हो, पढ़े लिखे मन नाहीं लागत है, गोली गुच्ची खेलत हो दिन भर। अरे अच्छा, छोड़ दो मम्मी, बिहान से जाब। अरे दखिनहा, अरे दखिनहा, मार डरबू लड़िकवा का। अरे छोड़ दे रे दखिनहिया, अभी लड़िका है ऊ। अरे ललकी कहि दी तब तो छोड़ द्यो। देखो केतना नीक कपड़ा पहिने ही आज, केतना नीक लागत ही। तू सबके कपड़ा निहारत हो, तोहरे पहिले उखाड़ ली मूठा भर बुलबुली। हमार कपड़ा कपड़ा नाहीं होए, आज तक तोहरे मुँह से झूठो नाहीं कब्बो तारीफ निकरा होई। पूरी बतिया सुनबो नाहीं किहू, यही तो कहे हन आज केतना बढ़िया कपड़ा पहिने हयू। हाँ मम्मी, यह तो कहिन ही। आय, हमरे सुने मा आवा कि केतना बढ़िया कपड़ा पहिने हई। पहिने हई नहीं, पहिने हयू कहे हन भाई, काहे नहीं बतिया मनतिउ? यह सैतिया हुआ बा परे जाए, जुकाम का पकड़ ली थी, हमरे सुनाहू कम लाग है हमरे समय। बार खुलि के, चली पहिले एका सेट करी। अरे कल्लू क पापा, रिसियाई गए हो का? काहे, अभी और उखड़बे हुआ रवा का? पेट नाई भरा है तहार का? अरे कल्लू के पापा, जान के नाई उखाड़े रहे, ना रिसियाओ। भइया, आप लोग कल्लू के डिग्री के बारे में तो जानी गए होबो। अगर वीडियो अच्छा लाग होए तो लाइक कइ दियो, शेयर कइ दियो और कमेंट में जरूर बताओ कि कैसन लाग कल्लू के बिडौआ।